हाँ। हाँ। हाँ, कॉपीराइट मार तुरंत। कहत है ने। कौन है? मधु। ए भाई, चल। चला, चला। चला, हे भैया, ए जयदीप भाई, चला। जा, जा, आवत जा, वहाँ पर नहीं जाके, जा। वीडियो ना बनाइबा? वीडियो इस तरह बनावे, हमें बहुत खराब लागत भाई। तो भाई, चले चलत गोड़ ओड़ कुछ भर ले, फालतू मेहनत ना करब। काहे कि हमार तबीयत खराब हो जानता, तो वहीं से जोगा के लेके आए। वही खातिर लेके आए? अब आए ही थोड़ा बहुत बनाए ले, जानते 1 मिनट काम बा। वैसे डांस करबा, बाप रे बाप, बाएं देखा खनवन खवाए। भाई सब नागिन मरबा सब जने। अरे नहीं जाएंगे वहाँ पर। अरे। पागल हो गया। I also don't want to come. हम भैया है, तू सब जा, जा, आओ जा। कथा भा लाइव? लाइव नहीं, हमारी एक फ्रेंड है लाइव। हाँ। निधि। निधि झा। चला देख दाख के आवा जे, डांस आवा जे, जिन खाइए। अरे नेटाइन चला सारा। चार लोग आए हैं भाई, कुछ तो बोलो। नौ लोग इस समय हमारे साथ लाइव में जुड़े हैं और नौ लोग से हम जानना चाहते हैं भाई। एसपी सोनी जौनपुरिया जी, वेलकम। कैसे हो सोनी? और बताओ, वीडियो वीडियो डालत हो आजकल? तोहार हम वीडियो ना देखत है, इंस्टा पावत खाली। लक्ष्मी का ब्लॉग, welcome. कैसे हो लक्ष्मी सोनी? और बतावा, का करत हो? संदीप यूपी 62 भैया बोला, एकदम मस्त है। हाँ सोनी बोला, बिहान आवा हमरे घरे वीडियो शूट करे त, ओहि दिन कही के आऊ ना, बिहान आवा हमरे घरे ना। तोहार एक वीडियो जवन हो देखा 7 लाख गा बा। अच्छा, वो जो रील की लड़की है क्या? हाँ, हाँ, हाँ। कहाँ घर है उनका? यहाँ है, हमजापुर। कहाँ पर? ठीक हूँ, thank you so much Soni ji. आवा बिहान वीडियो बना जाए ना, वीडियो मैं डेली डालती हूँ। अच्छा, हमारे पास पहुँचता नहीं है। ये जयदीप। भाई, शादी में गए हो क्या? हाल चाल, नशा पानी हो गया आपका? नशा पानी, नशा पानी नहीं, नाश्ता पानी हो गया। भाई, सपोर्ट करिए। हाँ, देखिए, एसपी सोनी जौनपुरिया चैनल को आप लोग भाई सब्सक्राइब कर लो हमारे कहने से। एसपी सोनी जौनपुरिया जी को जितने लोग नहीं सब्सक्राइब किए हो, फटाफट एसपी सोनी जौनपुरिया को प्लीज आप लोग लाइक, शेयर, सब्सक्राइब करो। और ये बहुत मस्त ही है, बनाती हैं वीडियो, देखोगे एक बार ना, फिर झूम उठोगे, फिर आपका मन नहीं करेगा किसी दूसरे का वीडियो देखने के लिए, हमेशा एसपी सोनी जौनपुरिया का ही वीडियो देखोगे। ओ हीरा न हला भरवा। फर्स्ट टाइम वो लाइव कट गया ना, दिक्कत। यहाँ पर नेट नहीं चल रहा है भैया। रूल्स कुछ हो, हाँ? 73 रन में आए रहे। भाई, मुझे भी मेरा भी नाम बोल दो, आप तो खूब बैठ के मिठाई खा रहे हो शादी में। ओके, अक्कू फैमिली ब्लॉग जी, वेलकम। देखिए, आप उस दिन हमारे घर पे आई थी तो इतना अच्छा लग रहा था, बताइए। अब हम आपके घर आने वाले हैं, जल्दी ही आपके घर आने वाले हैं, आपके पार्लर पे आने वाले हैं, आपके पूरे फैमिली से मिलने वाले हैं। आ जाएं जल्दी अक्कू जी। और भैया कहाँ हैं? आइए, ठीक है, जरूर आएंगे, आपके घर हम आएंगे। और परिवार में सब कैसे हैं? तोहार बेटा, बेटी और भैया जी कैसे हैं? और बतावा अपने बारे में कुछ। खाना वाना खैलू? आवा एक दिन चल जाए वीडियो शूट करे। ठीक है, वही मैंने जो हिंदी में लिखे थे। लक्ष्मी का ब्लॉग, आइए, आपके मिठाई साथ में सब लोग खाते हैं। मिठाई बड़ा नरम है। Most welcome, thank you so much. जो हम आ रहे थे, आप स्वीकार की। ओके अक्कू जी। ओके सोनी जी, जरूर आइएगा, ठीक है? आइएगा, साथ में वीडियोज बनेगा और रात में हम वीडियो आपके लिए ढूंढ देंगे। पार्वती घरेलू चैनल जी, वेलकम, कैसी हो? बारात गए हैं क्या गुड्डू भाई? यस, जाना चाहिए। हाँ यार, बीमार है। चला नाचने जाए। हाँ। खाली देखा, थोड़ा बहुत एंजॉय ले जाए। वो एंजॉय मनावा, अगर देखे एक बात। इन्हें लोग बैठे रहे तो हम सब चले। हाँ, जा, दुई जने आई जा, जा मनोरंजन हो जाए। जयदीप। हम जयदीप बैठे आई। हाँ, हम सब पतील पतील है ना, तो सब मोट मोट है, तब जा। हट, घाव लागो भैया, गोड़े में घाव लागो तब। हाँ। लागो भाई, देखी। दिखावत है, खोल दिखावत है। नहीं, खोला जी। ना है, रुका। प्रमोद मिश्रा जी। भैया दिखाया जबरी करना। चल। अरे हम ना भैया, भैया चल। मस्त, एकदम मस्त भैया बैठा। हाँ, चला, ए भैया, चला। चला, चला, तो हम समाओ, भगवान कसम है। 2 मिनट देखा, लाइव में थोड़ा सा हल्का सा साथ दे दिया इनका सब। बनारसी भौजी, वेलकम, कैसी हो? प्रमोद मिश्रा जी, वेलकम, कैसे हो? हाँ, मिठाई अकेले ना खाब, जब अकेले आए तो मिठाई अकेले ना खाब, खूब दबाकर खाना, ठंडी है। एकदम ठीक है अक्कू जी, एकदम दबा के खाएंगे। कविता विलेज लाइफ ब्लॉग जी, वेलकम, कैसी हो? आप न जाइए। अर्पित सिंह ऑफिशियल जी, वेलकम, कैसे हो भैया? कहाँ भैया जी, आप तो हमारे हर वीडियो पे कमेंट करते हो, बहुत ही अच्छा लगता है अर्पित जी।